भैया, ये आम के नाम का हुए? ये कैसर। तेज से तनिक बोल दे। कैसर, कैसर। और एके? दशहरी। ई? सफेदा। और एके कौन हुए? खुशबू गोला। और एके? और ये? हाँ। ये वाला, ये वाला है अंजैबी। हाँ? अंजैबी। अंजैबी। हाँ। एके? ये वाला? मक्खन गोला। ऊपर? मालदा। ओके? कौन वाला? या, ये वाला। वो वाला? हाँ। अरे, एकदम अंतिम में। हाँ, आखिरी में एकदम। वो सबसे आखिरी में है। हाँ, हाँ। सबसे आखिरी वाला। हाँ। वो फजरी आए। फजलिया? हाँ। और वो कोने में वो मिला दशहरी हुए। हाँ, वो दशहरी आए। और एके नाम का बता रहे हैं? खुशबू गोला। खुशबू गोला। गोला। और वो? चौसा। चौसा। और ये? ये कुछ मक्खन गोला। यो मक्खन गोला। अच्छा। खुशबू गोला है, मक्खन गोला है। देख ला भैया, इतना मेर के आम बा हियाँ। बहुत से आम है। ई बाराबंकी वाला आम हो ना? हाँ, सब। बाराबंकी के आम। कस लाग भैया, सफेदा? मस्त। हैं? मस्त, मस्त। अंशु खाए लावा? हैं? औ बा? ए, देखा, अंशु जोन में ले लो।